कहाँ रह गइन अगुआ, अबहिन तक आइन नाहीं। बताओ बहिनी, अगुआ पैसो अगवै ले लीन, लड़का वाले के अबहिन पतै नाहीं। इहे कुल अदतिया अगुआ के बहुत खराब लागत है। अबहिन लड़का के पतै नाहीं, ओकरे परिवार के पतै नाहीं, ये पैसा अगवै लेके बैठ गइन। अरे ए जीजी, दुअरिया पे खड़ी होके केका अगोरत हउ? तोहरे नैहरवा से केहू अवइया बा का? नैहरवा से केहू नाहीं अवइया बा। तै का करे आहे, तनी पहिले ई बताओ। कहीं कुछ मांगे वांगे ना ने आए हमरे घरा? तू तो अगवै जान गऊ जीजी, तब का करे पूछत हउ? जब तोहरे घरा हम आइत है त कुछ मंगही खातिर आइत है। देख ललका, आज तोका हम कुछ नाहीं देब, काहे कि आज हमरे घरे केहू अवइया हइन। उहे तो हमहू पूछत है जीजी, तोहरे घरा के अवइया हइन? तै ऐसन मेहरारू है ना कि पेट से बात अच्छी तरीका से निकलवावे जानत है। सुन, तोका हम बताए देत हई, आज हमरे ननदिया के देखवार आवत हइन, ओनही लोग के खड़ी होइके अगोरत हई, यही से आज हम तोका कुछ नाहीं दे पाइब। का हो जीजी, तोहरे ननदिया के देखवार आवत हइन, तू हमें बतायू ना? अरे जीजी, जैसे तोहार ननद वैसे हमार ननद। हमसे कहे होतू, हमरे लायक जौन कमवा रहते आके हमहू हथवा बटवाई लेत। तू का हथवा बटवाइबू? तू तो जब आवत हू मंगही खातिर आवत हू। हथवा बटवाइबू कम, हमरे घरा से ले दे के जइबू ज्यादा। अरे ए दुलहिन। का अम्मा? अरे ए दुलहिन, कहाँ रह गइन तोहार अगुआ, अबहिन तक आइन नाहीं? अरे वही मुँहझौंसा अगुआ तो हमहू अगोरत हई अम्मा, पैसो अगुआ लेके बैठ गए और लड़का वालन के अबहिन लिया के अइबे नाहीं कि उहे तो अगोरत हई वही लोग के हम। अगुआ हमरे घरा लड़का वालन के लेके अइहैं कि कहीं दूसरे ओर देखावे चला जइहैं, काहे के पैसा तुसे अगुआ पाए गइन। यही से जीजी पहिले अगुआ के पैसवा नाहीं देवे के चाही। अरे ललका, तनी बतिया समझा कर, अगर पैसवा नाहीं देब ना तो लड़का वालन के अगुआ लिया के अइबे नाहीं करी, कहीं दूसरे ओर चला जाई, जे उन्हें पहिले पैसा दिए ही वही कोर जइहैं। तो अबहिन तक काहे ना आइन लड़कवा वाले के लियाए के? अरे अम्मा, अगुआ लड़कवा वालन के लियाए के उतरे हुइहैं, जानत है पानी बूनी के दिन है, चारी ओर कीच माटी है, आवत हुइहैं। तू तनको चिंता ना कियो अम्मा, बहिनी के जब बियाहे के जिम्मेदारी हम उठाए हई तो उनके बियाहवा कराए के छोड़िब। ए जीजी, अगुआ पहिले लड़का वालन के लेके आवे तब न बियाहवा करेबू। अबहिन अगुआ के पता ही नाहीं कि लड़कवा कैसन लेके आई, लूला लंगड़ा रही कि आन्हर रही कि करिया रही कि बहिरा रही। अरे पहिले आवे सही, देखा जाए कैसन बा लड़कवा। अगवा से गुलगुला ना पकाओ जीजी, पहिले लड़कवा के देख लो तब बियाहे के सपना देखियो। जौन बोले के रहा बोल लिए तैं, अब चल निकर यहाँ से। ननद हमार, अपने ननद के बियाहवा हम कराइब, तैं काहे इतना चिंता करत है? अरे कहियो तो अपने मुँह से अच्छी बात कह लिया कर, जब बोलत है जहरवा उगिलत है। का रे दुलहिनिया, ललका का गलती कहत बा? सहिए त कहत बा, जौन सही देखिस उहे कहिस बतिया। ना अगुआ के पता, ना लड़का वाले के पता, बियाहे के जिम्मेदारी अगुआ उठावे लागी। अरे अम्मा, हमरे बतिया के विश्वास नाय बा का? हम कहत हई ना कि अगुआ लड़का वालन के लिया के आवत हई, चल के बहिनी से कहा जाए तैयार होके जल्दी से बैठे। अरे ए बहिनी, तू अबहिन तक खनवे बनावत हउ? अरे बहिनी, जाए के जल्दी तैयार हो जाओ, तुहैं देखे लड़का वाले आवत हइन। तनी लड़कवा वाले के समनवा ढंग से रहिउ, और जितने पूछिए उतने बतिया किहिउ, अपने मन से बढ़ा चढ़ा के ना कुछ बतिया लिउ। लड़कवा वाले के समनवा ज्यादा बचकानी हरकत ना किहे, तनी ठीक से रहे, तरे मुड़ी के ताके, ऊपर ना ताके टकर टकर। अरे बहिनी, लड़कवा के संगे एक बार तोहार बियाहवा होइ जाए देव ना। लड़कवा इतना बड़ मनई है ना, तुहैं गद्दा गलैचा पे सोएबे नाहीं करी, रुपया पैसा पे सोआई। कहियो अपने दुल्हवा के संगे जब बजरिया जइबू ना बहिनी, जौन तू खरीदे कहबू एक दू ठू ना खरीदी, पूरा दुकनिये खरीद लेई, इतना बड़ मनई है। जानत हउ अम्मा, लड़कवा घरा देखबू ना तोहार अखिया चौन्हियाई जाई। इतना बढ़िया आपन घर बनवाए बाने अम्मा कि दूरवे से ओकर घरा चम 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 चमकत है। ए दुलहिन, तू लड़कवा घरा देखे हउ? नाही अम्मा, अगुआ बतावत रहिन है। तब दुलहिन तू सुनी सुनाई बात पे जात हउ। अरे अगुआ तो कमवा है बढ़ चढ़ के बताई, जेकर झोपड़ी रहे ओकर महलिए बतइहें। ए अम्मा, इहे अगुआ त हमरे बहिनियो के बियाहवा लगाए रहा, तो का हमार माई बाप ठगाए गइन? अरे जौन घर हमार बहिनिया पाए बा, रानी बन के बा उ घरा में, तो उहे अगुआ तोहरे बिटियो के रिश्तवा लगावत हइन। तब बहिनी सब तोहरे ऊपर बा, जैसन चहिबू वैसे होई। लड़कवा वाले समनवा जितना बढ़िया बोलबू बतियेबू उतने जल्दी रिश्तवा फाइनल होई। और कहीं तू आपन बचकानी हरकत देखेबू तब तो भगवाने बचावे ई रिश्ता से। नाही भौजी, जैसन तू कहबू वैसे हम बोली बतियाइब, अपने मर्जी से कुछ नहीं बोली। हम तो चहिबे करी हमार रिश्ता बढ़िया घर में होए। यह उम्मीद रहा बिटिया तुमसे। अब जाए के जल्दी तैयार हो जा, बस लड़कवा वाले अउते हुइहें। का बहिनी तैयार होइहें? हमार बहिनी बिना मेकअपवे के अच्छी लागत हइन। खाली बहिनी हाथ गोड़ मुँह धोए लें, बरवा अरवा झार लें। बहिनी तो हमार नॉर्मल में अच्छा लागत हइन, का करे चूना उना पोते जइहें। जाओ बहिनी, तू हाथ मुँह धोए लो, तनी बरवा अरवा झार लो, खानवा बाद में बना करी। ए अम्मा, तोहरे बिटिया केतना बड़े घर में रिश्ता लगावत हई कि तुहू का याद रखू कि हमार पतोहिया कौनो रिश्ता लगाए रही। अरे अम्मा, तू बड़े घर के समधिन बने जात हऊ और तोहार उठना बैठना बड़ा घर में रही, कौनो छोट घर में नाहीं रही। जय राम जी की मलकिन। अरे तोहरे लोग यहाँ खड़ी होइके बतकहिया करत है, वहाँ लड़कवा वाले आए गइन। का कहेउ, लड़कवा वाले आए गइन? ए दुलहिन, इहे अगुआ हइन, ई तो देखे में भाटा के जैसन बाटिन, इहे रिश्तवा लगवइहैं। अरे अम्मा, का करत हऊ? तनी धीरे बोलो, अब बस सुन लेइहैं ना तो रिश्ता कहीं दूसरे जगह लगवाए देइहैं। बड़े मुश्किल से इतना बढ़िया रिश्ता लाग बा। ए दुलहिन, हम जात हई खटिवा बिछा उछा के, तब तक कोई लोग से बोलत बतियात हई, तू बिट्टी के लेके आओ। इहे तोहार सास है? तोहरे सास के तनको बोले के तरीका है कि ना है? अगुआ के वैसे कहत है। अरे तुहे ना कहत रहिन, अम्मा तो हमसे कहत रहिन आलू भाटा के सब्जी बनावे के। तू अपने ऊपर काहे मार लेत हो? का तू भाटा जैसन है हो? ए जादव जी, वैसे तू बतायो ना कि लड़कवा वाले के तरफ से कई जनी आ हैं? अरे दुई जनी लड़किया देखे आ हैं, माई और बेटवा। ज्यादा भीड़ बढ़ाए का करबू, जितने भीड़ बढ़ी उतना तोहरे खर्चो तो लागी। तू अपने ननदिया के लिया के आओ, तब तक हम जाए के लोग के लगा बैठत हई। आवे में बड़ी देर लगाई दिहू समधिन। पानी बुनी दिन है, तू तो जनबे करत हू, चारी ओर कीच माटी बा। तू जौने ओरियन सूखा रहा, वही कहीं लेके आए है, यही से आवे में देरी होइ गए। अरे कहाँ रह गए तोहार बिटिवा? तनी अपने बिटिवा के बोलैबू, तनी लड़किया देख ले, पूछ उछ ले तोसे। ए दुलहिन, दुलहिन हो, अरे तनी बिट्टी के लेके आओ जल्दी, कितनी देर लगावत है? तनी तैयार होत बा हमार बिटिवा, यही से आवे में देरी होत बा। बहुते शर्मीली बाय हमार बिट्टी। इतना जान रखियो समधिन, हमरे बिटिवा में कौनो कमी पइबे नाहीं करबू। बहुते गुनागर बाय, सब कुछ ओकरे आवत है। अरे तनी जल्दी बोलाओ तू, हमहू अपने होए वाली पतोहिया के देख लेई। अम्मा हो, देखो बहिनी के लिया के आए गए। देख बिट्टी, हमार इज्जत तोरे हाथ में बा, जितना पूछिए उतना ही जवाब दिए, कुछ ज्यादा बढ़ चढ़ के ना जवाब दिए। का हो अगुआ, तू तो कहत रहे हमरे ननदिया के लड़कवा ओकर माई देखे आए हैं, आ यहाँ तो लड़कवा देखाते ना बा, खाली माई बाप देखाते हैं। अरे दुलहिन, तनी धीरे बोलो, ई जौन समनवा बैठा बा, इहे तो है लड़कवा, यही के संग तोरे ननदिया के रिश्तवा लगवावत है। का हो अगुआ, यही बुढ़वा लड़कवा के हमरे ननदिया संग बियाहवा करवइबो? तुहें और केहू नाहीं मिला रहा है, इहे बूढ़े ठेल मिला रही हैं। का कही दुलहिन, ई तुहें लड़कवा बुढ़वा लागत बा? अरे 25 साल एकर उम्र है, खाता पीता परिवार के लड़का है ना, यही से देखे में ऐसन लागत बा। इतना बड़ मनई है नी लोग, ऐसन रिश्ता ना दिया लेके खोज लेबू, कहीं नाहीं पैबू। का हो अगुआ, अगर 25 साल के लड़का बहिने 50 साल के देखात हैं, तो जब 50 साल पहुँचे, हमें लागत बा तब लटक जइहैं। ऐसे बढ़िया उ रिश्ता कहीं नाहीं पैबू दुलहिन। यही लड़कवा पर 10-10 रिश्ता तैयार बा देखे खातिर, लेकिन सबके छोड़ के तुहें देखावे लेके आए। एक तो बड़ा घर खोजबो करबू का, बच्चा लड़का से बियाह तोहर ननदिया के होई का? का होइ गे दुलहिन? काव कहत है अगुआ? काहे ते ठगमरी होइ के देखत है? ए अम्मा, अगुआ कहत है, यहू समनवा बैठा है, लड़कवा के बाप ना है। अरे, इहे लड़कवा है। काव कहत है दुलहिन? ई बुढ़वा के संगे हमरे बिटिवा के बियाहवा करवइबू? अरे अम्मा, ई बुढ़वा लड़का ना है, 25 साल के लड़का है। पहले हमहू सोचे रहे कि बुढ़वा है, लेकिन पीछे पता चला खाता पीता परिवार के लड़का ऐसे ही होते हैं। देखो समधिन, इहे है हमार बिटिवा, जौन पूछे को पूछ लेव। देखे में तो बहुत लजाहुर लागत बा। तनी एहरिया आओ बिट्टी, जा बिट्टी जा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बिटिया केतना तक पढ़े है उ? हमार ननदिया A से लेके Z तक पढ़ाई किहे बा। पढ़ाई में तो नंबर 1 बा। चलो, अच्छी बात है। अबहिन के टाइम में घर के काम काज के साथ साथ लिखाई पढ़ाई भी जरूरी है। ए बिट्टी, वैसे खनवा वनवा बनवे तोहरे आवत है? हमार भौजी हमें सब सिखाए दिए हैं, खाना पीना सब बनवे जानित है। माई रे, तनी लड़किया से पूछ, खनवा में काव काव बनावे जानत है? ए बिट्टी, वैसे खनवा में काव काव बनावे जानत ही? सब कुछ बनवे आवत है हमरे बहिने के, जौन कहबू उहे बनाई देई। दाल, चावल, रोटी, सब्जी, कचौड़ी, पकौड़ी, गोझिया, गुलगुला, अर्गर, बर्गर, पिज्जा, सब कुछ बनवे जानत हिन। बहरे से तुहें कुछ नहीं खरीद के खाए के पड़ी, घर ही बहिनी बनाई देइहैं। हम पूछत हई लड़किया से, बिचवा में तू काहे टपर टपर बोलत है? एकरे माने लड़किया कुछ नाय बनावे बनावे जानत का? अरे ई का कहत है अम्मा? बहिनी तनी बोले में लजात हिन, यही से हम कहत हई। अरे काहे न पूछतू, का नाहीं जनतीन हमार बहिनी बनावे, सब कुछ बनावे जानत हिन। अइसन लड़की पूरा दुनिया में खोज नइबू, कहीं नाहीं पइबू। अरे बोलत हिन तो जैसे मिश्री घोर के बोलत हिन। अरे इनके बोली में केतनी मिठास है, केतनी संस्कारी हैं, गुनागर हैं, कर्तव्य हैं, सब कुछ गुण हमरे बहिनी के अंदर भरा बा। हमरे बहिनी के लिए केतना लड़का के लाइन लाग रहत है रिश्ता के लिए, लेकिन सब रिश्तवा कैंसिल कर दिए, काहे कि अगवा कहिन एक ठो रिश्ता लेके हम आवत हई। और इहे अगुआ हमरे बहिनियों के बियाहवा करवाए रहिन, यही से ई रिश्ता हम ठुकराए नहीं। हम तो कहत हई अम्मा, लड़का लड़की के अकेले में तनी बोल बतियाए ले देव, जान पहचान कइ ले, तब तक चल के आपन घर हम तुम्हें देखाई देई। तू ठीके कहत है दुलहिन, लड़की लड़का आपस में जान ले, पहचान ले, जौन पूछे के बाय पूछ आँच ले, तब तक चल के तोहार घर हम देख ही आवत हई। जौन कुछ पूछे के बा, पूछ लेव हमसे। का पूछे के बा? कुल बतिया तो हम सुनते हई तोहरे बारे में। वैसे हम तुहें देखे में कैसन लागत हई? अबहिन हम तुहें देखे कहाँ कि तुहें बताई देब कैसन लागत है। हमार भौजी कह रहे मुड़िया नीचे कइ के रहे, तो हम तो मुड़िया नीचे कइ के हई। अब जब मुड़िया ऊपर करी तब ना तुहें देखी कैसन लागत है। अब तो यहाँ केउ बटबो नहीं कि अब तो आपन मुड़िया ऊपर कइ लेव। काहे तू टोपी और अखिया में चश्मा लगा के बैठा हो? अब कैसन तोहर मुछिया पका पका बा? अरे टोपी और चश्मा हमार स्टाइल है, स्टाइल। और जौन मुछिया कहत हो एका हम रंग करवाए ही। हमें तो दाल में कुछ काला लगत बा। देखो, हमसे जौन पूछे के बा तू पूछ लेव, लेकिन हमहू तुमसे कुछ पूछे चाही। तनी आपन टोपिया उतार के हमें देखाओ। अरे टोपिया उतारे में का लागत बा? अब्बे हम उतार देत हई। अरे मोरी माई रे, ई तो बुढ़वा मनई है, ऊपरा से टकला बा, यही से हमार बियाहवा होई। ए माई, माई रे, ए भौजी, अरे जल्दी आवत जाओ। का होइ गे बहिनी, काहे इतना घबरान बाटिउ? का हो ए भौजी, तनी हमें ई बताओ, कौने जन्म के दुश्मनाई हमसे निकारत है? ई टकला बुढ़वा से हमार बियाहवा करावत है? ए बिट्टी, हमार बेटउआ बुढ़वा ना है। अरे, ई तो अबहिन 25 साल के लड़का है। का हो अगुआ, अगर ई 25 साल के लड़का है, तब अबहिने से इनके मुड़वा में काहे टाक निकरि आए बा? अरे, पैसा के गर्मी से मुड़वा में टाक निकरि आए बा। जेकरे पास पैसा हो, तैसे ही ओकरे मुड़वा में टाक निकरि आवत है। पहिले ई बताओ, तोहार ननदिया लड़कवा से बियाहवा करी न मुड़वा में बरवा से बियाहवा करी? अरे दहिजरू के नाती, तुहें भगवती धरे, तुहें हैया माई लइ जाए। बुढ़वा मनई के लाए हो 25 साल के लड़का बनाए के, हमरे ननदिया से बियाहवा करवइबो? हम अपने ननद के वैसन बुढ़वा टकला मनई से नाहीं बियाहवा करवावे जाइब। अरे हम सगी भौजाई हई, कौनो सौतेली नाहीं हई। अपने ननद के घरे में बैठाई मंजूर करब, लेकिन बुढ़वा के संगे बियाह करब नाहीं मंजूर करब। और तू दहिजरू के नाती, बिटिया समान लड़की से आए हो बियाह करे बुढ़ौती में, तोरे तनको लाज शरम बाय कि नाय बाय? और तू अगुआ पैसवा लेके हमरे संगे धोखा करत रहे हो है। चला जाए।